सब्जी बनाने वाला नून ले लो, नून। का भैया, नून बेचते हैं? काहे, अखी फूट बा का? देखात ना रे, मैकेनिक का दुकान है। अरे के, ता का बनावे बा? यार, हमार दिमाग खराब भा बा। अच्छा। एकदम पगला ये है का? इतना दिमाग खराब है कि तो रिंच लगा के पड़ गया है। ओ पंचर बनवा लो, पंचर। साइकिल की पंचर बनवा लो, पंचर। जिसका साइकिल का टायर पंचर ना हो, हम पंचर करके बनाते हैं। साइकिल का टायर बनवा लो, टायर। अरे सर, अरे सर, वो कैसे नाचे लिया? अरे राम दे, अरे राम दे, वो का हुआ है? किस गोल गोल नाचत बा? अरे राम दे, हम छुअब ना का। अरे राम दे, ते अपना स्थान बैठे। शांत होइए, शांत होइए। चलते फिर सुनाओ। ये सामान साइकिल बड़ा कठिन चलत, एकदम जाम जाम। देखी। ई साला चैन ही हमार ढील बा, उतर उतर हम फंस गया था चैन कवरिए में। तबे सोची कि जाम चलत बा, ओके के ठीक करी। साला ठीके नहीं होत बा हमसे, पता नहीं आगे दुकान उकान मिले कि नहीं। अब चलत ही, मिल जाए ठीके बा, ना पैदल ही घरे लौटे के पड़े हमका। पता कैसे चैन फ्री में अटक गया थे। चली। साइकिल का पंचर बना लो, पंचर। टूटी फूटी मोबाइल हो, पायल हो, आके नून ले लो, नून। नून ले लो, नून। निरमा ले लो, निरमा। नून ले लो, नून। सब्जी बनाने वाला नून ले लो, नून। क्या भैया, नून बेचते हैं? काहे, अखी फूट बा का? देखात ना रे, मैकेनिक का दुकान है। अरे के, ता का बनावे बा? यार, हमार दिमाग खराब भा बा। अच्छा। एकदम पगला ये है का? इतना दिमाग खराब है कि तो रिंच लगा के पड़ गया है। रिंच लगा के पड़ गया है। पूरे रिंच लगा होता है, यहाँ पे नट बोल्ट है। साइकिल की चैन वही हमार ढीला में बार बार फ्री को मार फंस गया था, समझे? अच्छा। तो कसा एक बार। अच्छा, तो साइकिल ही हम दे। ऑल्टो आवा साइकिल ये। पकड़े रहे। पकड़े ही। ये चैनी ढीला उतर गया था में। अच्छा, चैनी कसाई के बा? हाँ। आज वो गटई कसते मरी गया कुछ। ये क्या करते हैं मिस्त्री? चैन कसत बाटी, आज तो मार दाऊ हम चैनी के। का गुजरत रे? मिस्त्री न पगला ये है का? का भा? ए, रिंची लेके से ये कैसा लगा सकते हैं? अबे तो इन तो कहे यार, चैन कसब हमार उतरत है, कसक बोक, आय। या, मिस्त्री साहब एकदम रह गया लंठ है। नट बोल्ट ना लगा पावत है हमें। नट बोल्ट ना लगा पावत है, नट बोल्ट हम नहीं लागत। अरे कोका, आज के मार डाउ हम, आज के मार डाउ। बनवे के, जौन बनी बनाओ, वो स्वर्गाय देबे। अच्छा, रिंच लगा कहते हैं? हाँ। रिंच ओथम नाहीं लागत, रिंच नट बोल्ट में लागत यार। नट बोल्ट में लागत रही कि एकदम पगले मैकेनिक। आज के मार डाउ हम, आज के मार डाउ हम। उ का फेंकत बा, का फेंकत बा उ? ये वजह ही नहीं करे के बा। अच्छा, नहीं करे के बा, क्या अर्थ है? एक पागल मनई मेरी गया। हल्का दे हुआ। पीछे करा। बनवाऊ लाना है तो सी। अच्छा, और कुछ बेकार बा देखा, बतावा। देख लिया, और कुछ खराब होई। कुछ पता लाग मिस्त्री? हमार दिमाग खराब जिनका ठीक है, हमार साइकिल के तो है, जन हम देखी। अरे यार, के मिस्त्री तू है। मिस्त्री तू है। अरे यार, अगली चक्का में डग बा। ये कसक रहा है। डेग? हाँ, देखा। कहाँ बा हो डेग, कहाँ बा? यार मिस्त्री, ये बा यार, ये सब का हुआ हिलत बा? कहाँ बा यार, हमें ना देखात बा। तू कौन डेगा समझते है? अरे यार, जौन कपड़ा धोइए तू है ना। यार, मिस्त्री रह गई एकदम पगलाई तू। साइकिलिया में डगबा, ये चक्कवा जौन हिलत बा। भाई के तो हाथ जोड़ते, हमरे बस के बनावा ना, कुछ बा ना है, जा बर्तन वाली दुकान दिखा लिहा। यार, सही यार, एकदम लंठे, तहार दुकान बढ़िया चली। वो तो चले है ये, तहार आशीर्वाद रहा बस, है ये, बस। हमारा आशीर्वाद रहबे करे, हटा हम जाई। एक चैनी कसबे? ए यार, उ चैन है ना, उ थोड़ा कस जाए रिंची से, तो नर कस जाए रिंची से। आपे कसा जौन बा, आपे जौन रखे हुए कसा, हमार तक ना कस पाउबे तू। अच्छा, लागत बा हमका आशीर्वाद देन बाटे, हमार दुकान खूब चली। हाँ, सही रहे। एकदम पगला ही रही है तू। नून लैला भैया, नून, नून लैला, ताजा ताजा नून। अबे काले चुराए हैं, नून लैला नून। भैया भैंस लैले भैंस, भैंस लैले भैया भैंस। केउ आवतै नाहीं ने एक मनई के अलावा।